हई, सुबेरे का 10 बजि गा बाटे, रसोई वैसे क वैसे पड़ा बाटे जैसे राती क रहा, हैं? चूल्हा पानी नाई बरा है, खा पानी नाई बनी का आज? बताओ बहिनी, 6 बजे से नहाए धोए के बैठी है पूजा पाठ कई के कि अब चाय नाश्ता मिली, चाय नाश्ता मिली। चाय नाश्ता अगोरत अगोरत हम सोए गए, सुबेरे के 10 बजि गए और देखत है खाना नाई बना बाटे, चाय नाश्ता तो बड़ी दूर का बात है। काहे भरे का हमरे घर में तीन तीन ठो पतोह हैं, बताओ ले हाल, 10 बजि गा, अबहिन हमरे घरे चूल्हा नाई बरा बाटे, चूल्हा। तीन का तीनों जनी का जनी कहाँ रमत हैं। चली देखी नानी लोग कहाँ है, का करत बाटी, खा पानी नाश्ता पानी हमरे घरे नाई बनत है टाइम से। तीन का तीनों जन का भदरा उतार लिया भदरा, बहुत दिमाग खराब करे हैं तीन का तीनों जनी। टाइम से खाना पानी नाई मिलत है हमें कि खाए पी ली हम, टाइम से दवाई दर्पण खाए ली। या बड़की, छोटकी, मझिलकी, कहाँ गए रे तीनों मिली? छोटकी, या मझिलकी, बड़की दुल्हनिया। ई का छोटका दुल्हन का दरवाजा बंद बाटे, मझिलको का बंद है। सूतत होइहैं सब जनी सूतत, त कहाँ से सुनिहैं बुढ़िया चिल्लात बाटी कि भूखी बा कि प्यासी बा। छोटकी, या मझिलकी। सासू अम्मा इतना गुस्से में काहे दोनों मिलन का बुलावत हैं? का होई गा दादा? का बा सासू अम्मा? आई गई बड़की दुल्हन सोए के उठ के, हैं? आई गई? मने इहा कोनो टाइम हुआ उठे का? सुबेरे का 10 बजि गा 10, न चाय, न पानी, न नाश्ता, न खाना। खाना छोड़ दे बहिन, पानी नहीं, मेरे मुंह तर गए बाटे पानी। तीन तीन जनी खाली देखवैया बाटे, चूल्हा नहीं बरा बाटे हमरे बहिन तक के घर में, चूल्हा। अरे सासू अम्मा, हमें देख के लागत बा कि हम सूत के उठ के आवत हई? सुबह में 5 बजे क उठी हुई, 5 बजे के पूरा घर से लेके अंगना तक पूरा झाड़ू लगायन है, गाय भैंस के सानी पिसानी किहन है, गोबर कंडी पाथन उकरन, ओकरे बाद में लकड़ी है लेके आवत है, सोचन कि चलिए लकड़ी धई दी, ओकरे बाद नहाई धोई, फिर चाय पानी खाना वाना खाई। तना का चिल्लो गोहार हुआ त बाटे, तनी जाई देखी त बहरवा। बड़की दुल्हन, तोरे संघरिया छोटकी मझिलकी गए रही? नाई सासू अम्मा, हम तो अकेले गोबर ओबर पाथ के आवत हई, हमरे संगरी छोटका नाही ना मझिलका कहाँ गए रही। तब उन्हने नाई गए रही तोहरे संघरिया, त खनवा पनिया काहे नहीं बना बाटा बहिन तक का? हैं? कहाँ है वन्ने? अरे मोरे माई रे दादा, खाना बनावे का पारी है जोन हमार रहा हमार, एसी लगाए के मस्त सूती रहन, भुलाए गएन कि हमार बारी बाटे खाना बनावे का। का बताई बहिनी, इतना भीषण गर्मी पड़त बाटे ना कि एसी के रूम में से निकले का मने नहीं कहत, मने का, खाना बनावे तो बड़ी दूर का बात है। एक तो गैस चूल्हा नहीं, वही चूल्ही पर लकड़ी लगाए के बनाओ, एकदम से जैसे लागल अब हम उसी जाबे, खाना बाद में उसी जी। ना तो हिम्मत नहीं करत खाना ना बनावे का, बुढ़िया मार गुस्सान बाटी, बाप रे बाप। का हो छोटका, खाना बनावे के तहार पारी रहा, भुलाई गयो का? काहे नहीं बनायो? अरे मझिलका जीजी, अब का बताई, एसी कमरा में बैठे बैठे भुलाई गएन कि खाना बनावे के लेट हुआ त बाटे। हमार तो मने नहीं कहत है कि रसोई में हम घुस जाए, इतना गर्मी लागत है। छोटका, हमरो मन नहीं कहत रहा त बड़की जीजी रात के खाना बनाई, अब तोहरे जो नहीं मन कहत बाटे तो के बनाई फिर यह जुनिया? हम तो ना जब बनावा ना बाबू, हमार तो पारी बा नहीं। रात के हमार पारी रहा तो हमरे गर्मी लागत रहा, बहाना बनाई के सोई गएन, बड़की जीजी बनाई। अब यह जुन थोड़ी ना बड़की जीजी जइहें बनावे। कहाँ है दोनों मिली? अरे कहाँ रही है सासू अम्मा? वो का हुआ दोनों जनी बाटी? हाँ, पूछो कहाँ रही, काहे नहीं खाना पानी अभी तक बना बाटे? अच्छा नानी लोग, कहलो पीछे में आके खड़ी बाटियो, अब बोलतो नहीं है यो। अरे सासू अम्मा, अबहिने आन है, अबहिने। तो कैसे बोली? हमहू सासू अम्मा, अबहिने ये आउते है। ई बताओ, सुबेरे उठ के हम बैठी है, ना हमें चाय मिला, ना पानी, ना नाश्ता, ना खाना, हैं? तो हम लोग का ई कौन नौटंकी हुआ है? ना जोर से हमरे भूख लाग बाटे कि हमरे चक्कर आवत बाटे, चक्कर। ए छोटका, ए जुन तहार पारी बाटे ना, जा जल्दी से झट से खाना बनाई के सासू अम्मा का दियो। जाना तू सुगरही मनई है, हैं? टाइम से खाना पानी दियो के चाही, दवाई दर्पण दियो के चाही, तो अभी तक खाना नहीं बना, जा जल्दी से जा बनाओ खाना। ए हमार महतारी बाप अम्मा जी। अरे छोटकी, का बा तोरे अम्मा बाबू का, हैं? ए जेठानी जी, अम्मा और बाबूजी एकदम ठीक ठाक हैं, लेकिन हम नहीं ठीक ठाक लागत है। हमार मुड़वा इतना पिरात बा, इतना पिरात बा, इतना पिरात बा ना कि जैसे लागत बा कि अब बम खान दग जाई धम्म से। अच्छा छोटका, तार मुड़ पिरात बाटे? हाँ बड़की जीजी, बहुत ज्यादा ही मुड़ पिरात है। मुड़ पिरात रहा तो दवाई वाई मंगा के खा लिए होती, हैं? ठंडा तेल वाल धइ लिए होती, आराम हो जात कि खाना पानी नहीं बनाईबू? अरे सासू अम्मा, कैसे बनाई? मुड़ दर्द इतना हुआ बा कि कुछ सूझता नहीं बाटे। परी रहन परी, ओ दवाई खाती हूँ, दवाई तब से दो तीन ठो दर्द के खाए भन, पता नहीं कौन पीड़ा हुआ कि जाते नहीं बाटे। दवाई की वजह से शरीर भी एकदम सनसनाए बाटे, सनसनाए, खड़ा नहीं हो पावत है हमारी जीजी। यह नाते तो नहीं बनायन है, खानवा नहीं बना पायन, हिम्मत नहीं कही से हमार बनावे का, उठ नहीं पायन। अरे छोटका, तू खड़ी नहीं हो पावत हो तो जाओ, जाओ तू अपने कमरा में आराम करो, जाओ, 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 जल्दी जाओ। ठीक है जीजी। बढ़िया दिमाग लगाएन मुड़े का। अब ये मुड़े का दर्द ना 2-3 दिन तक का नाटक चली, 2-3 दिन का। हाँ बहिनी, गर्मियन के जाई मरे, खाना बनाओ, हैं, नहीं तो ही ना तो नौटंकी कइ लिहन कि मूड़ पिरात बाटे हमार। चली तो एसी लगाई, अब मोबाइल लिया, वो रील वील देखा, मस्त मजा आई गए। हाँ, देखा छोटकी का कैसन दिमाग लगाई के भाग गए। बड़की दुलहिन, ई छोटका दुलहिन का तो मूड़ पिरात बा, वो तो चली गई आराम करे। अब के बनाई खाना? के दे हमें बनाई का? अरे सासू अम्मा, काहे टेंशन लियत बाटे? छोटकी के तबीयत खराब होई गई, तो मझिलकी तो बा, अब मझिलकी बनाई दी झटपट खाना, हाँ, दाल भात रोटी सब्जी अब आधे घंटे में तैयार कइ देई। अरे बाप रे बाप, अरे मोर माई, ई का होत बा? अरे बाप रे बाप, बहुत दर्द होत बा। अरे मझिलकी, ए मझिलकी दुलहिनिया, का होत बा दुलहिन? का बा मझिलका, का बा तुहे? अरे सासू अम्मा, बड़की जीजी, पता नहीं अचानक पेटवा में बहुत जोर से दर्द उठी गई, बहुत तेज से दर्द होत बा, बर्दाश्त के बाहर है। अरे मझिलका, संभार अपने आप का, संभार। अरे बाप रे बाप, अचानक एका खड़े खड़े का होई गा दादा? अरे दुलहिन, बीमारी कोनो बताए थोड़ी ना आई कि हम आवत हई। खड़े खड़े बेचारी पेट दुखाए लाग, देखो, बाप रे बाप, का होई गा हमरे पतोहियन का? सही कहा तू सासू अम्मा, बीमारी थोड़ी ना बताए का आई, अचानक ही हुआ था। अरे बाप हो, अरे मोरे माई। अरे छोटकी तो टेंशन ना ले, देवरो बाबू के फोन लगाई के बोली थे कि डॉक्टर भेज दे घर पे। हाय my God, doctor के बोलवावत बाटी तो जेठानी जी, और डॉक्टर आई ना तब सारा सच्चाई जान जाई। ना ना, डॉक्टर के नहीं बोलवावे दिया। मझिलका देवर बबुआ, हाँ, एक तो गवन का नंबर लगाई था। अरे हमार बड़की जीजी, आ बड़की जीजी, अरे जीजी का करत बाटिउ, काहे उन्हें परेशान करत हिउ? अब भागा भागा काम धंधा छोड़ के चला आई हैं, रहे दो ना परेशान करो उन्हें। डॉक्टर का हमें जरूरत नहीं बाटे, हमें लागत है ना गैस वैस बनाई ली है बाटे। अब थोड़ा आराम करब ना तो हमें अच्छा लागी। अच्छा मझिलका, आराम करबू तो ठीक लागी? हाँ दीदी। का जानी का हुआ था, नजरिया अजरिया के का हमार मझिलकी पतोहिया। रतिया के इनका अध कपारी पिरात रहा है, जुन पेट पिरात बाटे, वह छोटका दुलहिन का मूड़ पिरात बाटे, कुछ समझ में नाहीं आवत है। अरे हमार बड़की जीजी, हमसे खड़ा नहीं रह जात बाटे, हम जाई। अरे मझिलका रुक जा, हम तोका पहुँचाई दी थे तोरे कमरवा तक। अरे नहीं नहीं जीजी, रह दियो, हम चली जाबे, चली जाब जीजी हम। भगवान हमें कितना टैलेंट दिए हैं, टैलेंट से भरी है एकदम से, टैलेंट से। रात के बोलन कि अध कपारी पिरात बाटे, तब नहीं खाना बनाएन, ए जुन पेट के बहाना कैलिहन। अब बिहान के बिहान देखा जाई कि ये टेंशन लिया बिहान का लइका। आज मिला बाटे आराम करे, चली हमहू एसी लगाई, टीवी लगाई, मस्त देखी। दुलहिन हो, भूख के मारे तो हमरे चक्कर आवत बाटे। अब के खाना बनाई? अरे सासू अम्मा, हम हई ना, हम चली थे बना दी थे। अब छोटकी मझिलकी के तबीयत नाहीं सही बा तो अन्ने आराम करत ही, सझवा ले आराम हो जाई तो अपन फिर बनइहे नहीं है, दिन चली हम ही बनाई देई। दुलहिन जावन है ना, उनका दई दो बनाई के खाई लिए, दवाई दर्पण खवाई दो दर्द दर्द के, आ हमहू के दई दियो। जाओ, जाओ दुलहिन, तुही तो है उठू नीक हमार पतुआ, जौन सबके दुख तकलीफ समझत हो, जाओ। ठीक है अम्मा। जा जेठानी जी जाओ, गर्मी भर ऐसे ही, ऐसे ही नाटक करब। हमरे सबका बउरही है का, चली चूल्हा फूकी ही गर्मिया में। गर्मी में चूल्हा ना फूकी है, तू ही फूके के पड़ी दोनों टाइम। अब हजन तो बहाना बनाई ली, समझो के कुछ ना कुछ बहाना बनाई के टरकाई देब, खाना ना बने पड़ी हमें। हमहू हो मझिलका जेठानी जी, हमहू बिहान कौनो कौनो और बहाना कई के आराम करब एसी लगाए कमरा में। ई गर्मी में हम पागल है का, सबके लिए चली जरी मरी बनाई खियाई। चली दादा, हमरे परिवारन के बड़ा तकलीफ बाटे, चली बनाए के खाना ना दवाई वाई खियाई दी दोनों देवरान के और अपने सासू अम्मा के। अब दुखे दुखवासे में हम नहीं कामे आए तो के कामे आए कि हमार परिवार हुआ तो। ढो तू परिवार लइके, ढो बड़की दीदी, ऐसे परेशान रहबू परिवार लइके चलबू तो। चलो मझिलका जेठानी जी, अपने लोग आराम करा जाए एसी लगाए कमरा में। आ छोटकी चल। 15 दिन बाद। बड़ा सुकून मिलत बाटे बहिनी, एसी के रूम में गद्दा गलैचा पे लेट के मोबाइल लगाई के देखत है, बड़ा सुकून मिलत है, सुकून। हाँ बहिनी, आज पंद्रहियन बिसहियन से ही एक काम नाई करी थे। हाँ, बीमारी का नाटक कैली थे, आ जौन बड़का जेठान है हमरे, वनही कुल पूरा घर संभारे ही, बनावत ही, खियावत ही, माजत ही, धोवत ही। अब आई वो बउरही हैं, कम दिमाग वाली हैं, खाली खाए खाए शरीर आपन फुलाए लीन, बर्धन खान काम करत ही, दिमाग थोड़ी ना है। हम तो हमार माई दादा बचपनवे से बादाम खियाए खियाए के हमें एकदम से होशियार बनाए दिए, होशियार। चल अब हम ई गर्मिया में उसने का सबके खरती बनावे खियावे, वो चूल्ही पे खाना। हाँ बहिनी, कहियो मूड़ पिरात है, कबो पेट पिरात है, कबो गोड़ पिरात है। आज 2 दिन से बुखार एको की है कि बुखार बहुत तेज हुआ था, पूरा शरीर बदन टूटा था। आराम करी था, बैठे बैठे खाई था, आराम करी था। छोटका, ए छोटका। जीजी लागत बा आवत हैं। एतने तो उनके में बाटे, बहरवे से आवाज देनी तैसे सतर्क होइ जाइला हमरे सब है। जल्दी से अब बुखार के कंडीशन में आई जाई। अरे माई हो। छोटकी, ए छोटकी, आराम नाई भय? अरे जीजी, दवाइया खाए ही, लेकिन कुछ असर नाई करत है, बहुत टूटत बा देहिया। अच्छा छोटका, देखो ये खाना लेके आही, खाई लियो, के जने बत फिर दवाइया करे सूट। खाली पेट खाई लिए हो, अब उठो, उठो खाना खाओ। भूख तो बहुत जोर से लागे बाटे, लेकिन का करी, अब खाब तो कहूँ सक न होए लागे। कह दी था कि ही धई दिया, पर बाद में खाबे, मन नहीं कहत है, ऐसे ही बोल दी था। अरे जीजी, इच्छा नाई कहत बाटे खनवा, तो जैसे लागत बा हम्मे खाई लेई। ए जीजी, इही रख दिया, अब मन मानी तो खाई लेबे जीजी हो। अरे बाप हो, बहुत ज्यादा ही हालत खराब बा छोटकी का। ठीक बा छोटका, ही रख दी था, खाई लिहू लेकिन। हाँ जीजी, खाई लेबे। रख दी था ही छोटका टेबल अब बाय। ठीक है, ठीक है जीजी। पता नहीं दोनों देवरान के हमरे का होई गए। जब से मई का महीना लाग है, तब से इन्हन दोनों मिनन के कुछ न कुछ, कुछ न कुछ चालू ही बाय। लागत बा ले जाए कहूँ बढ़िया डॉक्टर का देखावे का पड़ी, नहीं अंदरे अंदरे कोनो बीमारी ना होई जाए इन्हन के। मझिलको के दई के आवत है खाना पानी, ओनहु मार कहरत कुहरत हई। उनके न जानी का कमर में होई गा बाटे, आज 2-3 दिन से कमर पिरात बाटे उनके। चली सासू अम्मा से बोली कि तनी बढ़िया डॉक्टर के ले जाई, देखाए सुनाई दिए, दुआ दवाई दोनों कराई दिए। पता नहीं का लाग लपटी आई गे बाटे इन्हन के। मई महीना जब से लाग तब से इन्हन के मार के हालत खराब बाटे। हाँ, खाना कितना बढ़िया खुशबू आवत रहा, बर्दाश्त नहीं होत रहा, जैसे गई उठी गए। चलिए अब जल्दी जल्दी खाई ले। दाल भात दुई मेर का सब्जी। अब गर्मिया भर तो ऐसे ही बैठ के खाए के बाटे और मोटाई लाल गाजर होई जावे, गला वाला और निकल जाई हमारे। अम्मा, ए सासू अम्मा। का बा बड़की दुलहिन, दे उन्हन के खाए के, खाती कि नहीं? दे तो आएन अम्मा खाना दोनों जन के, लेकिन दोनों मिली बहुत कहरत हैं, बहुत तकलीफ बाटे अम्मा। कहत है ना कि ले जा तू कौनो बढ़िया डॉक्टर के देखाई दे तू बेटवन से कहि के अपने। अरे दुलहिन, देखते है कितना रे रीत है कि चलो दोनों डॉक्टर के देखाई दी, बेटवन से कहि के भेज दिए कोनो बढ़िया हॉस्पिटल में जाई देखाई लो दोनों जनी। कुछ ना कुछ लाग बाटे एक महीना से, लेकिन जैसे दवाखाना में नाम लो तैसे कुल चौंकाई जाती, कहती, "नहीं, नहीं, हम ठिकाई जाब, ऐसे ठिकाई जाब, नहीं दवाई वाई लावे के बाटे।" है तो नहीं समझ में आवत बाटे कि इन्हन दोनों मिली दवाखाना काहे नहीं जात बाटी, इतना तकलीफ हुआ था तो, हैं? आज एक महीना से कुछ ना कुछ सासू अम्मा इनके दोनों जन के हुआ तो बाटे, डर नहीं लागत है इनके दोनों जन के कि कहूँ अंदर अंदर कुछ होए ना जाए। ये बड़की दुलहिन, दिल के बात बताई हम अपने, हम्मे ना कभो कभो शक हुआ था इन्हन दोनों मिलन के ऊपर। हाँ, कहूँ नौटंकी उटंकी तो नाई करत हई, कुछ दाल में काला लागत बाटे हम्मे दुलहिन। अरे सासू अम्मा, नौटंकी? नहीं, नहीं सासू अम्मा, नहीं, नौटंकी नहीं करत ही, उन्हन के सही में तबीयत खराब बाटे। अब ही ना छोटकी के देख के आवत है, मारे बुखार के तपी बाटी, मार कहरत ही कहती बहुत दर्द बाय, और खानो कहती नहीं मन कहत खाए के, धई के चली आए, हम कहन खाई लिहू। ए दुलहिन, तू केतनी भोली हयू, केतनी तू भोली हयू, तोरे समनवा थोड़ी ना मने खाई है। तोरे जाए के बाद थरिया चट्ट कइके आवत है कि नाई? एको दाना बच के आवत है थरियावा में? अरे जेकर तबीयत खराब रहत है ना, ते अनाज पानी नाई खात है, लेकिन उन्हने खाए पिए में आगे ही, खाए पिए में आगे, कौनो चीज नाई खात पियत ही, चाय नाश्ता बराबर, खाना पानी कुल खात ही। हमें कुछ ना कुछ गड़बड़ लागत बा दुलहिन। भोली है, नादान है, उन्हन के कहे में आई गए है, लेकिन दुलहिन हो, हमार बरवा ऐसा नाई पाक गए बा। पच पच छह छह देवरानी जेठानी हमहू रहे है, जानित है, ठीक है? हाँ, तो हमसे ज्यादा तुहे नाई ऊ बाटे। इनने दोनों मिली ना, हमें जरूर लागत है नौटंकी करत ही। नौटंकी? लेकिन ऊ काहे सासू अम्मा? अरे हमार बउरहिया पतोहिया, इनने ना दोनों मिली गर्मी से बचे के नाते, खाली इन्हन के गर्मी नाई लागत है, एसी लगा लगा बैठी रहत ही दिन भर कमरा में, तोहरे थोड़ी ना लागत है, तू थोड़ी ना इंसान हियो, तू बउरही है, बउरही। जौन उनके कहे में आई के दोनों टाइम बनावत ही, खवावत ही, माजत ही, सहितत ही, कुल काम करत ही। ई कुल के बचे के नाते उन्हें नौटंकी कई के एसी लगाए के आराम करत ही कि हमें काम ना करे के पड़ी, बीमारी के बहाना बनाई के। अरे दैया रे दैया, सही में सासू अम्मा ऐसे नौटंकी इनके लोग करत ही। आ दुलहिन, ई कुल नौटंकी हो नौटंकी, ई नौटंकी उनके लोग के ना उगलियावे के बाटे, हमें उगलियावे के। और कैसे उगली है इनके सब जनी, हम बहुत अच्छे तरीके से जानित है। तू बस खड़ी होके देखा करो, देखो कैसे सब जनी कबूली है कि हम एकदम ठीक ठाक हई। कैसे सासू अम्मा, कैसे कही है कि हम एकदम ठीक ठाक हई? तू खड़े खड़े देखो, दोनों जन के हम बोलाइत है। ए छोटकी दुलहिन, मझिलका, ए दुलहिन। का हुआ सासू अम्मा? लागत बाटे दुलहिन लोग, देवरान जेठान के कुछ ज्यादा ही तकलीफ होत बाटे ना? हाँ सासू अम्मा, हमसे तो खड़ा नहीं रह मिलत बाटे, बहुत कमर पिरात है। हमहू से नहीं खड़ा होए मिलत बाटे, शरीरिया कांपत बा हमार, कांपत। समझ सकी था दुलहिन तोहरे लोग का तकलीफ, इतने दिन से तबीयत खराब बा तो खड़ी होए मिली, कमजोर होई गए बाटे शरीर, कपबे करी। सासू अम्मा काव करे वाली ही, हमरे कुछ समझ में नाई आवत बाटे। का बोलाई है सासू अम्मा? कुछ काम बा त बताओ, नाई जाई आराम करी। हाँ दुलहिनिया, आराम करो, आराम, आराम करे खातिर ही बोलाए है, आराम करो, कोनो काम वाम नाई करे का है। तो लोग के बोलवाएन है ऐसे कि कपड़ा लत्ता अपन धइलो, जाए बा तो लोग के नैहरे, तोरे दोनों जन के भैया आवत हिन। नैहरे? हाँ दुलहिनिया, नैहरे। उ का है ना कि तो लोग के तो तबीयत खराब बाटे, कहूँ जाए नाई पाइबू। हाँ, जब खड़ी होए का हिम्मत नाई होत बाटे, तो कहाँ जाए आ पाइबू? तो एह नाते तो लोग के तबीयत देख के हमरे सभे ना सोचेन कि तो लोग के नैहरे छोड़ देई। तो हमहू, बड़की दुलहिन, बड़का बेटवा, छोटका बेटवा, मझिलका बेटवा, सभे हमरे सब जाइत है मनाली घूमे टहरे। वहाँ का मौसम भी बहुत अच्छा रहत है ना, ठंडा रहत है, ठंडा बर्फ बर्फ रहत है। तो जाइत हमरे सब वहाँ जुड़ाब और थोड़ा घूम टहर के तब आइब। मनाली घूमे? हाँ, मझिलका दुलहिन, छोटका दुलहिन, मनाली घूमे जात है। सोचे रहन पूरा परिवार के साथे जाबे, घूमब टहरब, लेकिन तोहरे दोनों जन के तबीयतवे नाई ठीक बाटे। आज एक महीना से खड़ी नाई हो पावत ही, हिम्मतिये नाई बाटे खड़ा होए के, तो का घूमबू टहरबू? तेह नाते तो लोग नैहरे चली जाओ, हमरे सब जाई घूम टहर आई। अरे सासू अम्मा, जब तहार इच्छा बाटे पूरे परिवार के साथे घूमे के, तो तहार इच्छा पूरा होई। हमरे सभे जाबे, हमहू जाबे, मझिलको जीजी जइहें, हाँ, मनाली। अब सासू अम्मा, तहार मनोकामना पूरा करा जाई हमरे सभे। हाँ, पूरा परिवार चली, पूरा परिवार। अरे नाहीं, नाहीं, छोटका मझिलका दुलहिन, तोहरे लोग का आराम का बहुत जरूरत बाटे। मने इतना तोहरे कमर में दर्द बाटे, तू खड़ी नाहीं हो पावत हियो, और ओए मारे बुखार से लाल भय बाटी, उन्हें खड़ी होए भरे के हिम्मत नाहीं लागत बाटे, उनके देह शरीर कांपत है, और घूमे जाए के बात करत बाटियो। नाहीं, नाहीं, हमरे सब जाई घूम आई, अगली बार तोहरे लोग के तबीयत ठीक रही तब जायू। अरे नाहीं सासू अम्मा, तबीयत ठीक बाटे, कमर अमर के दर्द कुल चला गा बाटे, हाँ, एकदम ठीक है, एकदम चंगी है, चंगी। देखो, देखो, तबीयत हमार एकदम ठीक बाटे, देखो, जंप मारी थे जंप, कमर अमर हमार कुल छूमंतर होई गा दर्द। हाँ, हमहू चलबे मनाली सासू अम्मा तोरे साथे। हमरो बुखार सखार कुल उड़ी गा सासू अम्मा हो, हमरो बदन के दर्द वर्द कुल खतम होई गा। देखो, हमहू जंप मारी थे, एकदम तबीयत एकदम से चंगा होई गा, चंगा। हाँ, तो मनाली हमहू चलबे अम्मा हो। अरे छोटका, मझिलका, तोहरे दोनों जनी के एतना हालत खराब रहा, घूमे के नाम सुनी तो कूदत बाटियो, इतने जल्दी ठीक होई गए? अरे बड़की जीजी एकदम से ठीक है, ठीक है, कुल ठीक बाटे, तबीयत पानी कुल सही बा, सही। हाँ, हाँ, बड़की जीजी, देखा, देखा, हमार कमर बड़ पिरात बा, कमर पिरात तो ऐसे कुत्तन एकदम छूमंतर होइगा, छूमंतर जीजी, घूमे जाए के लिए एकदम रेडी है। हलवाई लोग का बिटिया इतना ड्रामेबाज है तोहरे सब है, हैं? मारे लागे डंडा से ना, सांस ना ले तोहरे दोनों जन का है। काम ना करे के पड़े, गर्मी में खाना ना बनावे के पड़े, हैं? तो नौटंकी करत बाटू, बीमार होई जाती हो कि हमरे ई हुआ थे, ऊ हुआ थे। जब से मई का महीना लाग, गर्मी शुरुआत भा है, तब से नौटंकी देखत है तोहरे सबके हम। हाँ, तब से देखत है, कबो मूड़ पिराई, कबो पेट पिराई, कबो बुखार 100 डिग्री के चढ़ जाई। बड़ा तो लोग के कलाबाज बाटे अंदर। घूमे के नाम सुनी नहीं कि कूदत बाटी कूदत, कुल बीमारियां इनका सबके गायब होई गए। नौटंकीबाज नहीं का जंगर चट्टी निये। देखे बड़की दुलहिनिया, देखे इन्हन का नौटंकी कैसे पकड़ा गए, हैं? कहत रहे न तुसे कि दाल में कुछ काला है, डॉक्टर किहाँ नाई जात रही इनके लोग, दवाई नाई खाई हैं। आखिर जब कोनो बीमारी रही, जब कोनो तर तबीयत खराब रही, तब ना डॉक्टर किहाँ जइहें दवाई खइहें, हैं? ऐसे अनसोहाते के दवाई खाई के डॉक्टर किहाँ जाई, नाई जाई, जैसे इन्हने करत रही। पड़ गई एकदम से सीधी सादी बउरही, हाँ, जौन इन्हने अपने जाल में फंसाई लेथी, आ तू फंस जातू, फंस, इन्हन के कहे में आई जातू, लेकिन हम नाई सीधी सादी है, हाँ, जौन आए बाटी इनका दोनों जनी हमरे आगे के लड़का हमें पढ़ावा है, हमें ना पढ़ा पाई हैं। हे, एकदम सही कहत रही सासू अम्मा कि दोनों जनी नौटंकी करत ही, कौनो तबीयत पानी नाई खराब भय बाटे। हमरे त बहिनो नाई विश्वास हुआ था कि इनके दोनों जनी ऐसे कह सकत ही, बताओ ले हाल। हमरे ऊपर तनिको भर ये तरस नाई खाई दोनों जनी कि बेचारी जेठनिया हमार ही गर्मिया में दोनों टाइम चूल्ही पे खाना बनावत ही, परेशान होत ही, घर का सारा काम करत ही, आ इनका दोनों जनी एसी लगा लगाई के सूतत ही। तनिको भी तरस नाई खाई अम्मा हो। घबरा ना दुलहिन, जितना आराम किए ही ना, कुल आरामवा निकाल लेम निकार। बहुत एसी में बैठे बैठे आराम किहे बाटी, कचूमन इनके निकलवाई थे, घबराओ ना तू। अरे दादा, अरे दादा, ई बुढ़िया हमरे सबके अंदर का भेद निकलवावे के लिए ई कुल नौटंकी करत रही। सासू अम्मा, ई चीटिंग हो चीटिंग, हमरन के साथे चीटिंग करत बाटू। घूमे के लस्तगा लगाई के, हाँ, हमन के पेटे के बात निकलवावत हियो। उठाई सोटा मार मार के ना बत्तीसी निकाल के गोट्टी खेलब गोट्टी। जता नौटंकी आज के बाद फिर की होता। हाँ, बड़ी आए बाटू तबीयत खराब बा तहार। कौनी वजह से तबीयत तहार खराब लागत बा? अरे बड़की दुलहिन के तू बुद्धू बनाए सका, तू हमें नाई ठीक बाटे। तो लोग के हम अच्छे तरीके से भाप लिए ना भाप कि नौटंकी करत बाटू, तो तोह लोग अपने से कबूलबू नहीं, तो कबूलवाएब नहीं अपने तरीके से, हैं? सच्चाई सामने लेके आएब नहीं। बहुत एसी में बैठे बैठे एक महीना खाए हो ना, अब तोह लोग के हम बैठाए खवावत है, घबराओ ना। बड़की बड़की दुलहिन, लगा हमरे तीनों बिटियन के लगे फोन, आ कुलिन का बोलवा, कह दे लड़का बच्चा लइके कुलिन आवे, एक महीना रहे। अपने दुनो बुआ सास के भी फोन लगाओ, कह दे वनहू लोग आवे, आवे इनके सबके ना, आवे यहाँ खातिरदारी इनके दुनो जनी कराए। अरे सासू अम्मा, ऐसे ना करो। हम लोग के साथे ऐसे करब, ऐसे। जे जैसे रहते तेकरे साथ वैसे हुआ था वैसे। हाँ, बोलाई थे अपने तीनों बिटियन के और ओकरे लड़के बच्चन के साथे, अपने दुनो नंदियन का बोलाई थे। सेवा पानी करो, दिनों रात बनाओ, खियाओ, कामे से छुट्टी ना मिले देब अब तोहरे लोग का हम। जीव लुकात रहा ना कामे से, पाते पाते तोहरे लोग के, हैं? ई गर्मी में खाना ना बनावे के पड़े, काम ना करे के पड़े, खाली तोहरे ही दुनो जन का गर्मी लागत है, और केहू के नाहीं लागत है गर्मी, हैं? बोलवाई थे अपने लड़के बच्चन के, सबका सेवा पानी कराओ। बड़की दुलहिन का तोहरे लोग टारगेट बनाए रही हो ना, बड़की दुलहिन का भेजी थे नैहरे, जाए वहीं 2-3 महीना वो आराम करे, तब आई, और सारा घर के काम बूत, देख रेख, नात रिश्तेदार के सेवा पानी तोहरे दुनो जनी कराओ। अरे दादा रे दादा, 2 साल, 2 साल होई गए हम अपने नैहरे नाई गए। जैसे तैयार होई जाए के तैसे हमार दुनो देवरान बीमार होई जात रही। कबो कुछ, कबो कुछ इनके लोग का होई जात रहा, जाए के बाद हमार नाई होत रहा। 2 साल के बाद जब जाबे, और वो 2-3 महीना रह के आई, मजा आ जाई। बड़की दुलहिन, अपन कपड़ा लत्ता धइ लो, आ जाओ नैहरे आराम करो। जौलिक हम ना बोलवाई ना, तौलिक आऊ ना, ठीक है? ठीक है सासू अम्मा। हाँ बड़की दुलहिन, जा, जा तैयारी कर लियो। अब बेटवा बोलवाई के तुम्हें पठवाई दी था, ले जाई छोड़ी आई। ठीक है सासू अम्मा। मैं चली, मैं चली अपने मायके की गली, कोई रोके ना हमें, कोई टोके ना हमें। मैं चली, मैं चली। हाँ, मैं चली, मैं चली अपने नैहर की गली, कोई रोके ना मुझे, हाँ, कोई टोके ना मुझे। मैं चली, मैं चली। अरे दुनो जनी ना, मुँह ऐसे खड़े खड़े ना ताको। घर में जतना चदरा बाटे और पर्दा बाटे, तकिया, गिलाफ, बाबर, बिछौना बाटे, कुल निकाल के ओका धोओ, सफाओ। और बिटियन के हमरे और बुआ सास आवत ही तो लोग के, उनके लोग के खातिरदारी के व्यवस्था करो। चलो। अरे सासू अम्मा, अरे सासू अम्मा, गलती होई गए, गलती होई गए हमसे, हमें माफ कर दियो, लेकिन इतना बड़ा हमरे ऊपर वो ना दियो, भार हम ना संभार पाइब, इतना बड़ा हमें ना दियो। माफ कर दियो सासू अम्मा, माफ कर दियो। अब ऐसन नौटंकी, इतना गलती ना करबे, ना करबे सासू अम्मा। इतना बड़ा सजा ना दियो सासू अम्मा, हमरे सब नाई संभार पाइब। उ बड़की जीजी असरा जौन पूरा संभार के लेके चलत रही, हमरे सब ना संभार पाइब। इतना बड़ा कष्ट ना दियो, इतना बड़ा हमरे सबके। तो जनी हमार गोड़वा छोड़ दियो, ई ना सोचो कि बूढ़ पुरनिया होई गई तो हमरे हड्डिया में ताकत नाई बाटे। एक के लात मारब ना, छटक के जाबू कहूँ, ठीक है? नहीं तो जितना कहती बस उतने करो। माफ कइ दी, ऐसे कैसे माफ कइ दी? गलती किए तो सजा तो भुगते के पड़ी। छोड़ा हमार गोड़, हम जाई। सासू अम्मा। अब सासू अम्मा, सासू अम्मा ना करो, जौन कहती वका कुल जाए काम करो काम। अगर नाई काम भय रही ना तो उहुक सजा दियब, समझ लिहू। अरे मोरे माई रे दादा। तो हाँ बहिनी दीदी लोग, अब हम चलन नैहरे अपने आराम करे 2-3 महीना। अब हमरे देवरान लोग यहीं भुजाए, तीन तीन ठो नंद और पाँच पाँच छह छह ठो उनका लोग के लड़के और हमरे बुआ सास लोग एक के छछन नहीं है। हाँ, दिन भर जब चुरिहैं ना, बनइहैं, खियइहैं, कुल काम करिहैं, तब पता चली। हाँ, केहू के दुख तकलीफ दर्द नाई समझत रही ना, हमें एकदम से ऊ समझे रही गदही कि करा करो, करा करो। अब पता चली। बहुत बढ़िया बूढ़ा दिमाग लगाई के इनके सबके चोरी पकड़ी है। हाँ, मलाई बैठे बैठे एसी तरे खात रही ना, कुल मलइया में निकाल ली है बूढ़ा। हम तो चलन अपने नैहरे। बहिनी भैया लोग, आप सबके वीडियो कैसन लाग जरूर कमेंट कइके बताएं। और हमरे चैनल पर अगर नए हो तो चैनल सब्सक्राइब कइ दियो, लाइक कइ दियो, शेयर कइ दियो और वीडियो कैसन लाग कमेंट भी कइ दियो, ठीक है? मिली थे दूसरे वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। मैं चली, मैं चली अपने नैहर की गली, मैं चली, मैं चली।